अब हमसे बोला नहीं जात भाई, अब हमरे भूख के मारी आँती चपन गई बा। देखिए, भूख के मारी सभी का जान जा रही है। देखिए, सब नारियल, बतासा, पूड़ी, हलवा सब खाते पीते सब चल रहे हैं घर। अभी हमारा घर तो काफ़ी दूर है, हम लोग दूर से आए हैं। देखिए, इतना सारा देखो धान है या ताल है, ये सब देखिए, देखो कितनी लंबी भीड़ है। बतासा खाए को यहाँ चले। आए क्यों धनवा में हेराई जाएंगे? हेराई जाते ही। क्यों नहीं रहा है? लऊ रच के देख के, देख के चला ना। अपन नाई है, अपन नाई है ने। ले पकड़ अपन। देखिए, सारे बच्चे कितने भूख के मारी तड़प रहे हैं। अब हम लोग घर जाएंगे तभी खाना पाएंगे। यहाँ पर तो नरियर, बतासा और मिठाई, धन सब वगैरह वगैरह चढ़त है। थोड़ा थोड़ा सब खा के पानी पी लें। हम तो अभी कुछ नहीं खाए हैं, अब घर चल के तभी खाएंगे। हम लोग ना खाए भैया। अब हमारे दीदी का हम आज उपवास है। हमारे तो पेट में चूहा दौड़ रहा है बहुत तेजी से। हम कल खाएंगे भैया। हमका तनी संभाल के चलत जा। देखिए, ताल में। हम तो चीनी खाबे नहीं करे, समझे? चीनी खुद का छीन ना पाऊंगे। अरे रस्ता में देखा, मार जिन कैले बतसवा बदे लड्डू या बिदाहा। अरे जौन मिठाई चढ़ाए है, मिठाई चढ़ाए है। देखिए, इस तरफ ही हम लोग जितने दूर से आ रहे हैं, सभी धान अभी पकी नहीं, अबे और हरा है अब। हरा है, फूटा नहीं है, फरा है। फर चुका है। थोड़ा पक गया, थोड़ा फूट रहा है, थोड़ा अभी यही फूट गया ना, फुलाई गवा बाटा ये। मंसूरी धान। अब थोड़ा फटा लगेगा। देखे, अभी थोड़ा थोड़ा फूटा है, थोड़ा थोड़ा अभी तो बाकी है, अभी तो लेट होगा। और इस तरफ देखिए, इस तरफ तो पूरा फूट के झारझार हो गया, और उस तरफ देखिए पाक गया भी है और थोड़ा कट रहा है, किसी का किसी का पिट रहा है। अब हमसे बोला नहीं जात भाई, अब हमरे भूख के मारी आँती चपन गई बा। ए भाई मेरे। सच्ची में ललुआ हमसे बोलात ना, इनके जान ले। अब ये मन का तो अभी बैठ जाइए। गाड़ी साधन होता है, साइकिल से बैठ कर आराम से चली गई होती है, सही रहा, नहीं तो।